भादों की चौथ अंजोरिया तो दिन दुपहरिया नु हो, सखिया जनमे हैं गणपति ललनवा तो आजु शुभ दिनवा नु हो, सखिया जनमे हैं गणपति ललनवा तो आजु शुभ दिनवा नु हो। हो सखिया जनमे हैं गणपति ललनवा तो आजु शुभ दिनवा नु हो। अरे बड़की जिज्जी, इतना मोदकवा काहे बनाए डारी बहिनी? अब बूढ़ा देख लेइहैं तो जान ला कि रकता छनाए कइ देइहैं। ए रखिया का बनाए रहन बहिनी, कम होई गवा रहा है, तो उनका बहिन बिटिया सब आई गई है, तो बहिनी दोहर कम करे के पड़ा है, कहीं और बनावा। तो यही नाते आज हम सोच विचार के ज्यादा बनाए लिहन कि जोने अब दोबारा ना बनावे के पड़े। और 10 दिन तक प्रसादवा बांटे के आए, और जोन बच खुच जाए, उ भियान कामे आए। अरे बड़की जिज्जी, तू गजब बात कही कहत बहिनी, काव बचे पाए तोहरे घरे? देखा तू हमेशा सबके भक खोलियान रहत है, तंची बा अब्बे ओलवट भए यहाँ से, अब्बे देखा कलुआ यस फाटी परे, यस कुल बीन बीन खाए डारे कि एक्कौ ठी चुरकुनैया न देखे के मिले। नहीं, ऐसे कहा थे ललका जिज्जी, का हमार कलुए सबसे ज्यादा दलिद्र हाही है? कलुए कुल खाई लेत है, और तोरा सबके देधारे फूल सूंघत है, हवा पी पी रहत है। अबहीं परसोइया देखे रहन है, तार बिटिया एक दर्जन केला बैठ के खात रही है गबर गबर। हमार कलुआ खात है तो तोरे सबके बहुत आँखी रहा होत है। हाँ, अपने बिटिया का है, बैठा बैठा कोठरी में आड़ी ओल के खवाई दे जाबू, ओका ना कहबू। ए बहिनी, जाए दे तू तोहरे सबही। हाँ, गदारे सबका एक्का मेर होत है। आ यार खाए रही है बहिनी, वहाँ केहू देखिए कि लइके बैठे बा, फिर बैठ जाइए ओकरे साथे। आ चाहे एक्को कवर खाए ना, लेकिन मुँह जुठाई जरूर लेइहैं। आ खाए पिए वाली चीज है बहिनी, बनावत है, खाई ले जइहैं, फिर बनाई देबे। हाँ, कहाँ कौनो चीज के कमी पराया है? नहीं, नहीं, बड़की जिज्जी, ऐसन तो ना चले भाई। हाँ, जैसे लागत है कि कुल घर भरे के कुल चीजिया हमरे कलुए खात है, और केहू गदहरा ना खाते पीते। कौनो चीज हुए कलुआ किहिस, कौनो चीज बिगड़े कलुआ बिगाड़िस। तो चीज टूटे फूटे बस कलुए किहिस। तो गदहरा है ये ना है घर भरे मा। आ जीजी, हम तो इतना जोक बोलन तब से मारे हैं बहिनी, कान फाड़ डारे हैं बरर बरर कहि के। अच्छा हे बहिनी, तोरे सबका बाद एक शौक चल रहा है, तो हमरे खोपड़ाई पर से हट जा, और काल से भूखी पियासी हमार मूड़ पिरात है, तोरे सबका बात कहीं सुन के। जा वहीं दुआरे जा, जितना लड़ी पावा दोनों जनी, जा वहीं लड़ जा अपन, जा वहीं कुश्ती करा दोनों जनी। हाँ? कौआ रोरो मचाए हैं ई दोनों जनी। आ लागत है बन बेहोश होके गिर जाब तो बनवत जाऊ आपन दोनों जनी यहीं। आ जीजी रतिया में तो इतना फल फ्रूट आ फरहारी सरहारी कुल केहे रहू बहिनी, आ हमरे साथ तो उहे करे है। तब कैसे बहिनी तार मुड़वा चकरात है गिर जाबू? कहाँ केतना खाई ले रहन बहिनी हम? हाँ, रात में तोरा सबसे कहत रहन कि बहिनी हो, रवा संची दू चार सेब काट के दे दे, हम खाई ले। मुला तोरे सब ओनानी नहीं, आपन चद्दर तान तान दोनों जनी सोई गए, टंगरी पसारी पसारी। हाँ? रात भर भूखे के मारे हमरे अंगुहाई नाय लाग है, आँखी पे आँख नाय बैठा है। हाँ, यहर करवट बदली, वहर करवट बदली। बस सबके परिवार तो भगवान साथ दुश्मनों को न दिए, हम तो ये मनाई थे। जा बड़की जिज्जी, और 3 दर्जन केला, और 3 किलो सेव, और जौन है 2 लीटर दूध, और 1 किलो मूंगफली का दाना, 2 किलो करैलैया, 1 किलो पेड़ा, एक ठो बड़का बोतल ठंडा पिए रहू है, तब बहिनी तार पेट नाय भरा, रात में छटपटानू है, पेट होई गया कि तार कुआं हुआं होई गया है। हाँ, नाही तो। हाँ, भतार काटो लोग, हाँ, डुग्गी पीट देवत जा दोनों जनी मिलके। हाँ, दिन भर भूखी रहत तो उतना का रहत हमरी ताई। बहिनी जान ले, इन्हें इहे तरह जानत ही और नाय जानती इन्हें। हाँ, बूढ़ा हमरे बहुत छुपाए, छुपाए, छुपाए बहिनी रखे रही अपने कोठरी में खटिया के नीचे। और कुल हम खाई गए। अगर ओका ने जान लेती बहिनी तो और हमका ताना मेहना सुनौती। हाँ? बहिनी वतना जाए के कुल खाए हैं आधी राती के बैठ के, तब जान ला कि हमरे पेट में तंची जीव का जीव भा है। हाँ बहिनी। अरे मोटकनी, वही हमरा खटिया के नीचे में 4 दर्जन केरा और 4 किलो सेव, खीरा, मिठाई, सब चीज वहीं धरे रहे ना, का होई गेले मोटकनी कुल? चला गरिया, आय, देखा तो ना के उतना खाई लीस कुल। अब जा अम्मा, तू तो ऐसे कहत हो जैसे लागत हम कुल खाई लिहन। अब गदहरा है इतना क्यों भी खाई लिहा वही है अपन, क्या देखत है क्या का? ए मोटकी, हमरे आँखी में धूर झोंकती है, आय? के गदहरा उतना भाई, उतना मर मीठा फल फ्रूट, और केकरे गदहरा के बस का बा खाई लेइहैं अकेले, और केउ देखी ना पाए वनका। तोहरे खावा होए, हमका त इहे लागत है, तू इहे खाओ, दूसर केउ नाई। तो ओका हम चोरवाए के अपने कथरी के नीचे, खटिया के नीचे रखे रहेन कि आज प्रसाद बांटे खातिर होइ जाए गणपति बप्पा का है, तो वो खाए पी के चिक्कन कइ दिहू मोटकनौ तू। अब बतावा, कहाँ से आए पर प्रसाद खातिर? आय? बेचारा जाए लइके आए इतने घामे महिया। और जब तू जान गया हऊ अम्मा, तो इहो जान लो कि हमहिन कुल खाएन है। मुला तुमका ई मालूम नहीं रहा है कि हम सुबेरे से भूखी रहन बिना पानी बिना दाना के, और जो यहाँ के 12 बजे रात की हम पानी पियन तो हमरा भूख लाग रही, तो तुमका तंची सहेगत के नाई मंगावे के रहा बाजारी से। रात में भूख लाग, जो हमका देखान तो ना अपन खाए पी के चिकन कर दिहन। हमका का पता रहा कि तू प्रसाद खातिर मंगाए हो, कथुआ खातिर मंगाए हो। मने के ई मेर खाई जात रे मोटकनी, खाए पी के ये दुनिया चिक्कन कई दे है कि तंचो चुरकुनाई नाई छोड़े, हाँ? देखत हे रे दखिनाही, बड़की दीदी के खाए हैं पूरा बैठी के राती में है, और ऊपर से कहत है कि हमरे चक्कर आवत है, बेहोश होइ जाबे। ए मोटकना, जब कुल चापर करे हो तो अपने भतार के लगे फोन कइके कहि जा कि ले आवा अपन मर मीठा प्रसाद जो बांटे खातिर। हाँ, हम ना मंगाए मंगाए पाउब, हमरे पैसा रुपया नहीं ना। आई रे है बूढ़ा, तू का परेशान होए के जरूरत नहीं ना। अब दूसर के खाए होते तब ना कहती एक्को आखर, क्या खाए से क्या खाए। हम जानत रहू कि हम खाए हैं, तो बहुत आया वहाँ से लड़ाई। ये कुल का बनाए डाले है मोटकी, ढेर कुल ले। मने कि इतना खाना पीना, बारहो प्रकार के तू बनाए हो व्यंजन, और ओदक मोदक इतना कुल ले कौन को जरूरत रहा उनका बनावे का? अरे मारे हो मिटाई देबे हो मिटाए। सबका इहे चलन रह जाए तो तितली छाहे बैठाई दे जाबू सब जनी। बूढ़ा हो, ज्यादा उल्टवासी ना बोला करो। अब्बे जो थोर के बनाई देबे, तो वहू ताई इतना कच कह दिया, भुका भुजा के दोबारा बनाई के लेके आवा। ताकि हम सहेगत के बनाई देहन। हम बार बार ना आगू चूल्हा मूड़ी झोंके, जानू कि नाय? हाँ, नाही तो। अच्छा हे बड़की जीजी, चलो जल्दी जल्दी बहनी निपटाई लियो और चलो पूजा पाठ कीने जाए। हाँ, नाही तो। अच्छा बताई दिया सही मोटकनो, तंची थोर थोर अपन जो लड़का लोनी है उनका चार टुकड़ा कइके अपन बांटू प्रसाद। ई नाई कि दू दू ठी सबका पकड़ाई दियो। हाँ, चंदा देख ताई सबका जीव निकल जात है, चंदा के नहीं देते, तो वही हिसाब से अपन बांटू। 10 दिन यहीं प्रसाद वरसाद चलावा का है तोरे सबहिन का। हाँ, ठीक है बूढ़ा, जाके बैठा अपन दुआरे मुहारे तुम, हमरे सबहिन अपन कुल कइ लेबे।